अब। अब 3 दिन तू ना देबे। भुगतान दे पूरा, जितना पीरा कहा था पूरा दे, ठीक है? का देबे? 3 दिन हमार सरसों पिछड़ गए। नहीं, समझने के नहीं। छलकत हमार जवनिया ए राजा, जैसे बाल्टी के पनिया हो, कुछ बोला। अम्मा बाबू हमरे भेज देथिन, हमका पता नहीं है कौने खेते में पानी लगावे का, बस बता दे, यहाँ जा फलानवा खेते के बगली है, लगा दे, जात ही लगाई के आई आई। चली बिछाए दे जल्दी जल्दी, नहीं लाइट आई है वहीं तो दिक्कत हो गई। ले, खेते में पहुँच गए। जाई देखी, इंजन चालू करें कि नहीं। यार, भइवा के भेजे साले के पानी लेके, सुबेरे सोई गया यार, उ साला अबे लौटा ना। अरे, कवन बीघा अपने खेत बा? 1-2 बीघा खेते है यार, 50 बीघा खेते में सार पानी लगा देबा। चलते ही देखी थे यार, कौने खेते में लगा दे बा, ना चुकता है। अरे, खेत तो अपन है, वो हुआँ पानी लगाए है। यो सार का कमाए का मारा बर्बाद कर देबे। देख, पूरा है 4 बीघा खेत उनका, 1 बीघा अपन खेत है। चलिए, एक बताई साले का, ये पता ना का माई बाप ई साल मा का भाई होई गयो। चलते देखी थी। मर गए सुबेरे से ही खेते में, सारे हमार भइवन एको देखाबो नाहीं बन, कमाबो करी और खेते में आई काम करी। ससुरारी जाए के रहन, सड़ुआइन हमार बोलाए रहे, 3 दिन बाकी है जाए में, इहे यार। का बे चपराहा सारे, तोका खेते में का भेजे रे, कहाँ कौने खेते में लगा है बे? भाई, अपने खेत तो ये अपन खेत है, भूल गया? सारे 1 बीघा के तो 4 बीघा में तू लगाया है पानी। उहे के सुबेरे से का भाव बताओ, अबे आना घरे। अबे तक तू आया नहीं, काहे नहीं आया? मारा सत्यानाश कर दीना तू। अब जौन हो गया, हो गया। अब का होई कि दूसरे खेत सींचे है तू? अब हम कहाँ ओकर मारे नाश कर दीना, पीरे हुए बेचारा उबे हुआ है। चंदन हो। हाँ लाला। चला अब चली जा, आप खेत और देखी आई जाए यार, ढेर दिन हो गया है। ढेर दिन हो गया है। भारत गए बे तब खेते मार गए। हाँ। कहो लाला। हाँ? हाँ, सूरज है, हम का बड़ा चिल्लात हैं? अरे यार, हम भाईवन, भाईवन लड़त हैं, का आवाज हाँ, अब देखी तो का बात बा? सरवन भाईवन, भाईवन लड़ जात हैं आपसे वो। अब का करी हम? अरे मारो ओका पीरा सत्यानाश कर दिया, का गलती हो गई? पानी ना लगाओ, जा। अरे रुक जा। अपने के ना लगा पाया? काम का काम है, लाला भाई देखा था यहाँ 4 दिन से कमा के, तो हमके निपोराबाजी बता भाई। खेतवा उनका है यार, कैसे तू पहले? आपन खेतवा बा, उनके के जा पानी लगा था, यहाँ अब उनका नहीं पता रहा तो का करी? कहाँ रहत रहा? दुबई में रहत रहा का? दुबई में रहत रहे यार। बड़े दिन बाद खाना यार, तू तो दुबरा गया। 5-6 साल बाद आए। हम जाने कैसा गटई दबा के मार डाए हुई। नहीं महाराज, इन जान लगाए यार, तब वो जयंत सिंह बताई दी क्या? हम पानी उनी लगा, जा तू तब आपन रुका, पहले रुका। ए, ए, जाते जाके खेतों बता दे। जब जा बता दे, भाग। बता दे। समझते हैं ना कुछ ना। भैया बताओ तो दिन, ठीक है, हाथ जोड़ते, जात लड़के गलती कर दे, का करबे? जा, जा, अपना का मतलब है हो, चक्कर छोड़ जाए, जा, जा, अपन काम करे। आ गया सारे, दोबारा आया। लाला। चलते हैं ना। बताओ, परबे करे, नशा में चर्बी ज्यादा होई, गरमा, एक उनका भाई छोटको गरमा ज्यादा है, उनको का ठंडवावत है, भाई चल बताओ कुछ उधर सुना। चलो बता दे। और फूफा कब आया? अरे यार, आज 15 दिन हो गया। हाँ, लेकिन देखा तो आज है। का करता भाई, चराव का? और का? और भले रहे। चल, अब अबे का रहबे? तो गजोधर है, गजोधर। हाँ भैया। वो तोहरे खेतवा में दूसर के पानी लगाए दे, बस। का बात करता है यार? हाँ यार। दूसर के तो खेत का यार, ओकर हम बोए ही। अरे वाह, दूसर के पानी लगा दे। यार, मजाक नहीं करता। मजाक का, अपने बता दे, देखे, और का, दोनों जन देख के भाई। यार, तोहार भैया एक कहाँ गवा? एक भैया यार, तो नशेड़ी है इनका भैया, का सुट्टा मार पड़ा कहूँ बैठा हुआ यार। कहूँ खंदकी उंदकी में होए। अरे यार, हम सरसों बोई सही सही बताए। लगा दे यहाँ पानी यार। हम खुद देखे। के अटे? यार, उनके नंबर ना पता, वो दुबई में रह लौंडवा यार, आज यार, हमार अगर सरसों में लगाओ ही पक्का, फिर मारपीट हो जाए यार। 2 दिन का सरसों बोए। अरे, तरामे से लगा कितना भागत है। अरे यार। अरे, देख। अब का करी, दूसरे खेत में क्या भैया? ई सरसों बाटे में 2 दिन भा बोए हमार सरसों। ई सरसों बाटे, तू, तोहार भाई है नो? हाँ? तोहार भाई है नो? बतावा, अरे यार रे। तोहरे भाई हमारी सरसों नाश कर दे तू। अबे गलती। परसों बोवा यार। कुछ देखात नहीं है। छोड़, छोड़, छोड़। नहीं रुकेगा, तार भाई है। अरे, ओका ना मालूम है। तार भाई। ओका हे लाला, हे लाला, हे। हमरे भाई के बुलाओ तो। अरे यार, बहुत ज्यादा हो गई यार। ये भी साला खत्मे हो गया यार। लाला, उ बेवड़वा कहाँ होए यार? घरो ना मिला बाटे, कहूँ रोड किनारे पी पाए के बौरा होए। ओका भाग के देख, पीटत हैं, पाए हाँ के लोग का। या कौनो लेटत बा यार। कहाँ हो? ये नहीं, ये नो, उनके भाई करवा यार, टेबल खुआ। वो ये का? कसो, ए? ये तो पिए। हेलो। अरे यार। कसो? ए। अरे कौन डिस्टर्ब कर रहा है यार? अरे तोहरे भइया के मार डावत हवा। हाँ? तोहरे भइया के मार डावत हवा। हाँ। चला। खेतवा में। कहाँ हो? अरे यार, पकड़ा यार। कितना पी ले यार तू यार? अरे भैया। अरे, अरे, आराम से भाई, अरे, अरे, क्या कर रहे हो भाई? ये देखा था हमारे भाई का, अरे, ये सारा, ये मास्टर लोग करे। अरे, जिन लड़ जा यार, ए, लड़े, छोड़ दे हो, ए। का करबे? छोड़ दे, छोड़ दे, अरे। एका उठा, एका, एका। उठा, उठा, छोड़। देखा ना। रुक जा। नहीं, हमार खेत सत्यानाश करे। हमार खेत, के यार छोड़ावत है? तोरा सबके समझ में नहीं आवे चाहिए। नहीं आवे चाहिए समझ में। आओ, पहले ये समझौता कराओ। का समझने के रही? समझने के रही है। रुक, रुक। समझने के रही। सुना। रुक जा, मैं करा, सुना पहले। रुक जा, रुक जा। तो काम समझा। समझने के नहीं है। भाई भुगतान ओका हम भरब, ठीक है? अच्छा, रुक जा। अरे, पियरा मेरा खराब कर दिया यार। रुक जा। ए, रुको ना। एक समझा, अब एक हम पीट के बहा दे। रुको ना। ए, तुमको पीट दे। ए, रुको, बता। रुक जा, पहले मुरा। हाँ। का भरबे? 3 दिन पिछड़ गया हमारा खेती। अब 3 दिन तू ना देबे। भुगतान दे पूरा, जितना पियरा का हम पूरा दे, ठीक है? का देबे? 3 दिन हमारा सरसों पिछड़ गए। नहीं, समझने के नहीं। रुका ना यार, तो नहीं। रुका तो। नहीं। मना कर दे यार। हम अब मत दिमाग, दिमाग। रुका, रुका तो। ए, ए, रुका। रुका, अरे। अरे, हम क्या करते? अरे। अरे। हाँ, रुका, बतावा। बतावा। तो का इतना भुगतान देना है? का भुगतान देबे तू? भुगतान देना है। का भुगतान? तो का भुगतान देना? पहले एकर रोका जो नहीं चटात है। रुपया रे। एकर रोका पहले। ओका मारे, ए रे। एकर रोका पहले यार। भाई, भाई, साले तू ही मारा सर। गलती करो हम, अबे हमका। तो एक चक्कर हम आज इतना बेइज्जती होत ही। तो हमको पहले बताएगा। हाँ, शांत इनका रहो। हम ससुर को पीट के बहा देबे। हमार खेती ना। अरे, समझने के नहीं है। हम समझाओ, समझाओ। हाँ, बताओ। शाम, शाम, पुलिस लगे फोन लगाओ। पुलिस के लगे ना, हम ऐसे नहीं पकड़े। फालतू में झगड़ा करते हैं। हम ऐसे नहीं पकड़े। पुलिस लगे फोन लगाओ। ना देबे भुगतान। हम जितना तक खर्चा ए, ए, सारे समझावत, समझावत है कि नहीं? मना करते हैं यार। ए, समझ नहीं। हम रहो, ए, ए, शांत रह, हम रहो। हम तो कहते ना, हाँ। पूरा भुगतान दे। का भुगतान देबे? सब दे, जितना खर्चा लगे हम सब दे। कितना देबे तू खर्चा बता? जितना तू कहबे मुँह मांगा दे हम। 3 दिन हमार सरसों पिछड़ गए। हम लखे। अब 3 दिन समय वापस हाँ। ए भैया। लावत हो। फोन लगा। ए, लावत हो, पहली बात 3 खम्बा पैसा चाहिए हमका। बेवड़ा भाई हमारे है ना, तहा कमाई ना पिए था, ओका बेवड़ा कहा दे। ठीक है ना, नहीं, भाई, एका ए भैया, 3 खम्बा पैसा चाहिए। एका लत फोड़ के समझावा। अरे यार, एका लत फोड़ के समझावा। का चाहता? मर गया क्या? मर नाही, इनका हम मारी डाउ। मार ना, रुका, हम बताओ। समझाओ तो ही। समझावा। पूरा खर्चा हम दे। हाँ। कौनो चीज को दिक्कत ना हो, पानी जितना सब कुछ हम दे, ठीक है? हम सरसों। हाँ। कुछ दे सारे का, चल हटा, रुक जा। रुक जा पहले। ए, समझने के नहीं है। हट, हट, हट। आ जा। रुक जा। तो हराम को ना लायक। मारे साहब, मेरा क्या हम समझाते हैं इसे, बतावा। चलो ठीक है, हम तोका पूरा खर्चा दे, जितना तहार लाग हो, ठीक है? एमा हमरे खेते में 50,000 जोताई लागी है। 30 किलो बिया लाग है। ए, 3 खंबा। रुक जा यार भाई, रुक जा। नहीं, नहीं, खंबा। जानता है, दुई बोरी एमा डाई लागी है। अब प्लस में जितना मेहनत लागी है, ओका देहा। देखा, ठीक है, हम सब दे। हाँ। बोले, लड़ाई झगड़ा ना करे, ठीक है? हाँ। लड़ाई झगड़ा बचाव किया। और उनका, फर्क ना बा। उन कहाँ से आए हैं? नवा नवा आए हैं। अरे, उत्ता भाई कहाँ से आए हैं? नवा नवा आए हैं ना? हाँ। उनका यहाँ भेजू दे। हाँ, ठीक है, तो मुला हमारे भाई के मारा। हटा देना है उनका, हाँ, जोड़ो। मारा हमरे भाई। जे ढेर है, शेर है, तो सबको ढेर है भाई, इसको। ए, हमरे भाई के मारे। तू दूसरे के नुकसान कर बे, ढेर है। ठीक है। हमरे भाई के मारे। ठीक है, हम जाते हैं, मुला नुकसान दे, ठीक है, जितना देबे? हाँ, दे। पक्का ना? पक्का दे, भैया सबके सामने कहते हैं। एक जने यहाँ बाटे, उनके बुला, उनके सामने कहा था। उनका, इनके सामने पूछ, बुलावा, हियाँ आवा चंदन भाई। भैया, इनका इतना देते हैं, जितना भुगतान बस इनका भरब, ठीक है? ये तो कब समझाता है, समझ जा तू। ठीक है, इनके सामने कहा था, गन्ना तो बता, ठीक है? अब भाई के रोका, समझा ले अपने। अरे, समझा ले भैया। नहीं, उनका हम पीट के बहा देबे। का बात? अरे, क्लियर बा? इनका बेवड़ा पहले क्लियर बा? चल, जाते हैं। बेवड़ा कहे जी यार, बेवड़ा क्यों कहे? मैं भाई यार। बेवड़ा के का बोले हो? का बोले बेवड़ा? शांत रहा, शांत रहा। ठीक है, हम सब भुगतान पैसा ले, कम्बा कितनी थी? चलो, ठीक है। हाँ, सब मिला है, सब मिला? एकदम नाश। चलो भैया, ठीक है, चप्पल उप्पल नाश कर दें सारे। ओका सारे। हमारे सरसों खेती नाश कर दे। चला। ना देहन 2 दिन के अंदर तो उनका हम खटिया खड़ी बिस्तरा गोल कर देब। चला, अब चली ठेका पे। चला। चला। नमस्कार भैया लोगन, अगर ये हमार वीडियो आप लोग का पसंद आए हो तो हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें।